ये बड़की अम्मा, कहाँ है? का हो रे गुल्लुआ, आज हमरे के यहाँ खाना नाहीं मिले, बहन बनावत है, जा अपने घरे खा जा। अरे अम्मा, हम खाना खाए ना आए, बहरवा निकर एक ठो चीज देखाई आओ। का देखाई रे, का ला है ते आज? अरे बहरवा आइबू कि वहीं चिल्लाबे करबू? ई दहिजरा पूत रोटियो नाहीं बनाए दियत। रुक जा, आवत है, रुक 2 मिनट। का हुए रे, का हिरंज लेके आए थे, का हुए? देख बड़की अम्मा, तोरे पतोहिया लिया लेके आए। पतोहिया? मरी नाई गो, उखरी नाई परो तू, पतोहिया लिया लेके आए हो हमरे। ये हमार पतोहिया हुए, ना कौनो जात के पता बा, ना कौनो बिरादर के पता बा, तो हमरे पतोहिया लिया लेके आए रे, मरे नाई उखरी नाई परे ते। अरे बड़की अम्मा, हम एसे मोहब्बत करीला, मोहब्बत। अरे राम हो राम, दखिनहिया देखी तब का कही, अब ओकरे मूड़े का बीती रे दादा। अरे राम, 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 छी, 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 इतना नीक काम कइयो तू गुल्लू। हाँ, अब दखिनहिया देखी तब का कही, हमार आँख नाई फूटल, दीदा नाई फूटल, बताओ तो इहे कुल कइ के आए हो गुल्लू। यही नाते तो बड़की अम्मा पहले तोहरे लगा आयन है, तू जाए के अम्मी समझाई दियो कि हम बियाह कइ के लेके आयन है, बियाह कइ के लेके आए, दहिजरपुर मारे हमार नाव धसाई दियो। गाँव गली मोहल्ला का कही हमें आए कि तोर पतोहिया भाग के आए बा। रुक जा, दखिनहिया बुलावत है। ए दखिनहिया, दखिनहिया। का हो जिज्जी? अरे दौड़िया है, ये देख तोर गुल्लुआ का कइ के आए बाटे, ये देख कौन गुल खिलाए बाटे, जल्दी आओ, दौड़िया। का हो जिज्जी, कौन गलती कइ दिस गुल्लुआ, बताओ तनका। अरे ये आके अपने देख ले कौन गुल खिलाए बाटे, मार गाँव भर नाक कटाए दिस एकदम ही। ई के हो रे गुल्लुआ तोरे संगरिया? अम्मा तोर पतोहिया हो, पतोहिया। पतोहिया लाहो दहिजरू पूत, हैं? भगा लेके पतोहिया लाहो, कौने जाति के हो रे? जात वात नाहीं पता है अम्मा, ठीक बाटे, मोहब्बत करीले मोहब्बत। दहिजरू पूत पढ़े ना लिखे के मोहब्बत करता है। इतना नीक स्कूल में नाव लिखाए रहन, वो भितेरा ले जाए नाव लिखाए न तोहार है, और तू मोहब्बत कइ के आया हो, हैं? पढ़े ना लिखे के मोहब्बत करता हो, ये कुल रह गया करे रे। आए तोरे लाज नाहीं लाग, तोरे समझ नाई बाटे, हाँ, तोरे इतना नहीं बुद्धि बाटे, ये कुल ते कइ के आए? अरे मोरी जिज्जी, हमार अखिया काहे नहीं फूट गई कुल देखे के पहले? अरे नाई अम्मी, हम पढ़ ही गए रहन, लेकिन हमरे और हमरे जानू के बीच में जौन मोहब्बत है, वो जितेंद्र सर जी जान गए रहन, तो जो जब जान गए ना तो हमें मार दीन है, तो हम भगा लान, का करी? ये जितेंद्र सर जी के हो जिज्जी? अरे वो है जौन हरिहरपुर से आवा लवंडा है, बहिन पढ़ावे, वो है, वो है, नाई जानती का? वो मारी से का गुल्लुआ? तो मरबे करिए, का करिए? मने बताओ, तू पढ़े जालो कि प्यार मोहब्बत करे जालो, हैं? मार नहीं खाबो तू, ये कुल करे रही गए हैं। अरे नाई मम्मी, अब प्यार करी ले हम, ठीक बाटे? अब हम प्यार कई के यहीं अपने घर में रहब, शादी कई के। अब हम स्कूल में पढ़े नाई जाब, समझू कि नाई? समझू कि नाई? शादी कई के लेके आया हो तू, हैं? शादी करत हो तू, ई लागे बित्ता भरे खौने दहिजरू पूत तू शादी करता हो। अरे जिज्जी, अब का होई? मार गुल्लुआ नकिया कटाई दिहिस। अब हम नाई जियब, भगवान से कह दो हमें उठाई ले। अरे मोरी मैया हो, अब हम नाई जियब, हम नाई जियब जिज्जी। अरे ना रो दखिनहिया, ना रो, ठीक बाटे, कुल धीरे धीरे ठिकाई जाई। गुल्लुआ आज बिगड़ल बाटे, बिहान ये सुधर जाई। ना रो दखिनहिया, ना रो। अब कहाँ बाटे एकर बपवा? बला तनके एकरे बपवा, कब एकर जब लतियाई तभी सही होई। अरे नाई जिज्जी, एकरे बपवा तो एका बिगाड़े बाटे, ओकरे बपवा का बलाई? एकर बपवा तो और बिगाड़ल बा, दहिजरा पूत, ये तो एका बिगाड़ी से। ना रो दखिनहिया, ना रो। अरे बलाओ तो एकरे बपवा, अरे एक दाईं तो बलाओ। अरे बपवा ना उपवा जिज्जी, अब हम मर जाब, हम नाई जिए बाटे। अच्छा रुक जाओ, जब तू कहते हो तो बलौते हैं। गुल्लू के पापा, ये गुल्लू के पापा, यहाँ आओ तो, ये देखो गुल्लुआ का करे बा, जल्दी आओ। का भे बेटा गुल्लू? कुछ नहीं पापा, ये तोरे पतोहिया लिया लेके आ रहे हैं, तो ये मम्मी गुस्सात बाटी कान गए हैं। पतोहिया? हमार पतोहिया? बियाहवा कहिया भे रे तोर? बियाहवा की से, बियाहवा की से भगाए लेके आया तोहार बेटवा, बियाहवा की से, देखो कितना तरक्की कइके आया बा। का रे गुल्लुआ, ये कुल करा लेते, केकर बिटिया हुई? ई कुल हमें पता नाई बा पापा, ठीक है, हम जात रहन भितेरा पढ़े, वही रहिया मिल गइल है, हमें नीक लागे तो हम पटाई लिहन, और पटाए के बाद जब स्कूल में गए ना तो जितेंद्र सर जी हमें मार दीन, तो जब हमें मार दीन तो हम भगा के लेके चला आए घरे। नीक किहन कि नाई बताओ ई? बहुत तरक्की कियो बेटवा हमार। अरे ऐसे तरक्की करत रहो तू, ठीक बाटे? इतना तरक्की किए करी, पूरे गाँव केहू लड़के इतना नीक होइहैं? हाँ दहिजरू पूत, जैसे तू तरक्की किए बाटे ना, वैसे तोहार बेटवो तरक्की किए बाटे, तरक्की करावत है। ऐसन बा गुल्लू बेटा कि एका जहाँ से लिया के लेके आए हो, जहाँ वहीं कइ आओ, ठीक बाटे? ऐसे तोहरो बदनामी बा, तोहरे घरहू वालन के बदनामी बा, पूरे गाँव भर के बदनामी बाटे। ये कहिए देखो फलानो बेटवा लड़की भगा के लेके आया है, ना ओकरे जात के पता बा, ना कुछ पता बाटे। अरे सर जी रहिन मार दीन तो का बा, अब बाकी रही उनके बात तो चलत बाटे, अब स्कूले बतियाई लेते कि मान लो लड़के गलती कर दीस तो समझाए दिए, तो काहे मार दिए हैं? नाई बड़की अम्मा, हम ही बियाह करब, ठीक बाटे? हम स्कूले स्कूले अब नाई जाब अब, ठीक बा? और अब फिर जाब तो फिर जितेंद्र सर जी हमें मरिया, अब हम नाई जाब। अरे बियाहवे बियाहवे करे बाटे हो, लड़कियों तुमसे बियाह करी? बियाह बियाह करे बाटे, इससे पूछो तो एक दाई तुमसे बियाहवा करी कि नाई करी? हाँ हाँ, काहे नाई करी? बोलो हमार सुमन डार्लिंग, हमसे बियाहवा करबू कि नाई करबू? हाँ मम्मी, हम इन्हीं से बियाह करब, ठीक बाटे? अगर इनसे बियाह नाई होई तो हम मर जाब। हाँ हाँ, मरबू काहे भतार काटो, हमरे बेटवा के बझाए लिए हो तू, मरबू काहे नहीं? आय, केकरे घरे रहा ले रे ते, आय? तोर माई दादा का नाव बा, कौने गाँव से है ते, और तोर जाति का हो बता? हमरे दादा के राम दुलारे नाव बाटे। हम बहुरियापुर गौवा में के वही अहिरवन के टोलवा के होई मम्मी। दखिनहिया, अरे इहो तो अहिर होए, हमरहू अहिर होई, का दिक्कत बाटे, बियाहवे कै डार। बतिया सही कहत हो जिज्जी, लेकिन गौवा भर इहे कहिहैं कि तोहार पतोहिया भगाए का रही तब? कौन कही दहिजरा क पूत, हैं? हमरे समनवा कौनो कहे तब जानब, हैं? हम देख लेब, कै डार बियाहवा। कहो, का कहत हो? कै डारी गुल्लो के बियाहवा, लड़की के संगरिया? अब हम का जानी, जौन तोहरे लोग के समझ में आवे तौन करो। हाँ, हाँ, कहबो काहे नहीं, लड़कन मन बढ़ाई के तब तू का जनबो, कुल हमही तो जानी, कुल हमरे ही मूड़े तो पड़े बाटे, तुहें का पता बा कुछ? कुछ तू जनबो? कुछ तू जाने लायक हो? आज तक कुछ जाने हो? मार डारो खाली हमें, अरे मौत के प्यासा हो तू। अब देखो, हमरे ऊपर काहे का गुस्सात ही, हम कुछ कहत हई? जौन तोहरे मन में आवे तौन करो। अब हम काव कही तुम्हें, मन कहे बियाह करो, मन कहे ना करो, अब तुम हम काव कही? जौन हमरे करे लायक हो तौन बताओ, कै डारी। हाँ तो जाओ, लड़के घरे जाई के, ओकर दादा माई से बतुआई के, और गुल्लो के बियाह तय करो, ओकर व्यवस्था करो, कुल बियाह करो, ओकर का करबो? अरे अच्छा ठीक बाटे, चला जाब, लेकिन कहूँ एकर दादा माई ना मानिन तब का करब हम, हैं? सुनो भैया, दोनों के बियाह कै डारो, और नहीं कहूँ भाग जइहें, चला जइहें, तो का होई, हैं? तुहूँ फंसबो, हमहूँ फंसब, सभे फंसी एमे, ठीक बाटे? और थाना पुलिस जौन आई ऊपर से आई, ठीक बाटे? इज्जत के इज्जत जाई, और बियाह कै डारबो तो सुखी में रहबो। हाँ जिज्जी, सही कहियो, हमार बतिया तो कुल इन्हें बेकारे लागल है, हमार बात कहाँ कौनो माने ही ना आज तक कि आज मनबे करिहैं, इन्हें हमार कुल बतिये बेकार लागल है। एमे बुरा माने वाली कौन बात बाटे, हाँ? अब जात बाटी, बियाह के बात करब भाई लड़कन का, नाई मनिहैं तो चुपचाप चला आइब। अब वो पूछत बाटी कि मालूम इनहा कह दिहैं तो का कहा, तुम नाई बतावे बाटे तो ना बताओ, जात है। जाओ तू ये दहिजरू पूत, तू ही लायक रह गयो, तुम्हें इतना नहीं मालूम बाटे। अरे कुछ अपनो बुद्धिया खर्च कर लियो, रोज सुबेरे सूत उठ के बदमुए लीला लो, तौन इतना अकिल तोहार बाढ़त बाटे, कुल हम ही बताई। अरे जाए दे दखिनहिया, ना गरिया का, गुल्लो गुस्सा उनके ऊपर उतारते हैं। नहीं जिज्जी, गुल्लो गुस्सा नहीं, चाहे जौन काम होला ये ऐसे करत है, इन्हें कोनो चिंता फिकर नहीं रहत घर का। हम ही कुल सोची, हम ही कुल बताई, तबे कुल होई, नहीं तो कुछ होई नहीं। इनके तो अकिल बा नहीं, इनके बुद्धि बा नहीं, ये सोच सकते नहीं। जाए दे दखिनहिया, अब करबे। अब इन्हन के बियाह के बारे में सोचो, इन्हन के बियाह कराओ, और नहीं तो भाग भाग जइहें तो इज्जत ये चला जाई। सही कहत हो जिज्जी, जाओ हो, जाओ इन्हन के बियाह के बात कह के आओ। ठीक बाटे, जात है जब कहत है। तो का गुस्सात हो? का गुस्सात है, अब जात तो है। और स्कूलवा पे का हुए का? हाँ, माई समान नाक कटाए दी मने पूरे स्कूलवा पे। स्कूलवा पे काव कहा? हाँ? हमार बेटउआ काहे नहीं पढ़े आवत बा? केहू पूछी कि तोहार बेटउआ नहीं पढ़े आवत बा, तो उसे काव कहा हम? कैसे वैसे हम बतुआ? जाओ, जाओ प्रिंसिपल से कह के नाव एकर कटवाओ, पढ़ी गई दहिजरा क पूत, अभी नहीं पढ़ी बड़ी। हाँ, सही कहे दखिनहिया, पढ़ी बा दहिजरा क पूत, जेका जौन पढ़े के रही, बियाह करी, बियाह सब आई। ठीक बाटे, तब जाई के नउवो कटवाए आवत है। जात है भितेहरा, वैसे एकरे दादा से बतुआए लेब, वो भितेहरा से नउवो एकर कटवाए देत है। भितेहरा जाबो हो देवर जी, जाते तो हमरो तनका 5 किलो आलू ले होते बजरिया में से। यहाँ देखत ही है लड़का हमार लड़की भगा के लेके आए बा, ओकर तुहें फिकर नाई बा, तुहें तो अलुइये चाही। का भौजी? अरे तो लड़का लड़की भगा के ले गया तो का खनवे ना खाए, हैं? ले अइबो तो का होई जी? घट जाबो तू? नहीं साइकिल में लटकाए ले झोरवा मगवा। लाओ, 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 झोरा और पैसा दियो, लाओ, ले आई तोहार 5 किलो आलू। ठीक बाटे, लेके आवत है। तब गुल्लुआ खुश है ना अब ते? अब तो नहीं कोनो दिक्कत बाटे ना? अब ना कुछ कहे? हाँ, ठीक बाटे मम्मी, अब हम खुश है, हमार बियाह कराए दो, अब हम खुश रहब। हाँ मम्मी, और हमहू खुश है। और ये दुई तल्ला हमरे जानू खत्ती घर बनवाए दी, हमरे दुई जने वहीं रहा। भतार काटो, तोहार बाप कमाई धई के गवा, तुम्हें खातिर दुई तल्ला बनाई दी, दुई तल्ला में रही है, वहीं जहाँ हमरे रहीला वहीं रहियो। चलो, चलो, यहाँ से इनका रहा जाई। जा रे गुल्लुआ, वही जौन पीछे वाला कमरवा, वहीं से घरे पीछे, वहीं ले जाके कर रख, वहीं रख दे, वहीं रहा। जब बियाह गवन होई तो दोनों इकट्ठा रहो। हाँ, हाँ, चलो।